अरे भइया, ये भैंस गोरू चराए नाहीं फायदा है इनका, लइ जाए अपने घर का। और का नाव से, ई सब किहे कौनो मर्दई नाहीं है। और एक जने और आइ गए रहा अब्बे कि चलो झराए फुकाई दो। अब उ झरावे फुकावे के चक्कर में हम बताओ रे हाल कहि दिन है। अब हम प्रधान मनई, अब जाई सोखा वझक लगे, ताल ठिकात नाहीं है। अरे चलो, कुछ ना कुछ तो फायदा होवे करी। ठीक है तो ठीक है ना, मतलब जाबे करी, आवे करी। काम में घर पे। हम तो प्रधान हन, प्रधान रहबे, हमार कोई प्रधानी ले ले हो। जाइत है हमहूँ। कहाँ आयु है? पेट पिरात रहा। पेट पिरात रहा? तब खेते का आवे कौन जरूरी रहा कि खेते में यहाँ? तब कहाँ जाई? तब कहाँ जाई? कहाँ जाओ? तुका घरे रहे के चाही। मैं लागत है प्रधनवा जौन कहत रहा, वह लागत है कि सही होई, यहर वहर भगावा करत है मेरे मेहररुआ। उचाट परा रहत है घरा, निंदिये नहीं परत है, तब घरा कहाँ रुकी? तब सिवाने पाते में ना घूमा करो। तब का करी, घरा जियरे नहीं लागत है तब। जियरे नहीं लागत है? तो गएन हा हम। कहाँ? जा रहेन तहार दवाई आने कि जाई, चला जाई तुलसीपुर से दवाई ले आई। तो प्रधान मिल गया। तो का कहिन पर? तोरे रुपयवे ना रही तब तू दवाईवा का लइबे? नाही। तो मरे जो हम मैं। अरे, टोलवा में यहाँ बुढ़ऊ चाचा रहे नहीं? हाँ। उन्हीं से लिहन है 2000 रुपया। अच्छा। और हम कहन अपने मेहररू के दवाइया पहले कराई दी, ठीक होइ जाए। देखत हो कि मने घर खेत बिकान जात है तोहरन पीछे। कहूँ ले चलो, नीक से देखाई देउ, पेट हमार ठिकात ना है। तो वह हम जात रहे न कि लाओ तुलसीपुर दवाइये ले आई। तो प्रधान मिल कहत रहे कि इतना दूर तक के गयो दवाई करायो, बलरामपुर, लखनऊ, बहराइच, हाँ। और नाई ठिकात है, हाँ। तो ओका का होइगा है? हाँ। तो कुल बतावे लागे न। अच्छा। तो वही कहिन कि मने देखइबो सुनाइब करेउ है, हाँ। कि इतना दूर तक के गयो दवाई करायो, बलरामपुर, लखनऊ, बहराइच, हाँ। और नाई ठिकात है, हाँ। तो ओका का होइगा है? हाँ। तो कुल बतावे लागे न। अच्छा। तो वही कहिन कि मने देखइबो सुनाइब करेउ है। हाँ। तो हम कहन, "नाई, हम नाई देखान सुनान है भाई।" हाँ, तो का तो कहिन कि मने हम एक जन का जानित है, हाँ। बाबा हैं, हाँ। और वह ठीक देखत हैं। हाँ। तो लड़के बच्चे हैं। तो हम कहन कि भाई 10 साल होइगा बाबा बियाह के हमरे शादी, और एक्को लड़के नाई औलाद हैं। हाँ। तो का कहिन वह? हम कहन कि तो नाई है बात, चलो प्रधान जी, हमरे मेहररुआ के देखाई दो। तो वह कहिन कि भैया आओ, अब हम फोन लगाइत है, हाँ। और चलो देखवाई दी। हाँ। अब पैसा कौड़ी नाई लेत हैं, हाँ। जौन 16 आना 32 आना तोहरे होए तवन दइ दिहो, लइ लिहैं, और ठीक होइ जइहैं। ठीक है, और परेशान ना हो। हाँ। तो वह हम घरा जात रहन, तो हाँ। तुहका हम देखेन, तो हम जानी कौनो दूसर मेहरारू ही खेतवा में हमरे। तो हम कहन कि लाओ, देखेन तुहका, तो हम कहन कि अब चलो, आओ चली घरे। और ओकरे बाद में यहाँ चलो, प्रधान काका तो रस्तों में पहुँच गए हुए आधे रस्ता। हाँ। हाँ, कहिन ना कि हम आइत है भैंसिया बांधे। अच्छा। हाँ, तो आओ चली। चलो। हाँ, चलो। देखे संभाल के उठे। अरे प्रधान भैया। हाँ भैया। नमस्ते। नमस्कार, नमस्कार। खुश रहो बच्चा, खुश रहो। ले आयो? आन है भैया। ले आयो? हाँ। ना तो बहुत बढ़िया कियो। हमहूँ हुआँ भैंसे छोड़ आने जाइत है, हुआँ ब्लॉक में काम है। जनता हो प्रधान बने के तनी काम रहता, कहूँ यहाँ झगड़ा लड़ाई निपटाओ, कहूँ ब्लॉक का जाओ। हाँ। तो एक काम करो, वो पेड़वा से आत है, वो पेड़वा पे चले जाओ, हुआँ पेड़वा के नीचे बाबा रहत है। अच्छा। अब मिल ले, बता दो कि जो प्रधान पठाइन है हमें। तो बाबा हमें वो चिन्हतो जानत ना है प्रधान के नउवा ले आओ, बाबा तो का दाई उधारी इलाज करी है। हाँ, प्रधान हन हम। और कुछ पैसा कौड़ी कुछ ना ले, बता ना प्रधान जी कि बता दियो, खाली प्रधान कहीं मेहरारू के पीछे एकदम भिखार होइगा, नहीं 1 रुपया नाहीं बचा है। बता दियो कि प्रधान कहिन ही, 200 रुपया ना मंगी है मैं। हाँ, जाओ। अब हम जाए थे ब्लॉक में, हमें काम है। अब जाओ तो कोई दिक्कत नहीं है, जाओ तो ढंग से देख भाल ले हैं। और जैसे बताए हैं, वही हिसाब से तू खाली बस, ठीक है? ठीक है प्रधान जी, नमस्कार। जाओ, जाओ। जाओ। बड़की रे, ये चप्पलवा जुतवा यही निकार दिया जाए कि तो बाबा गुस्साए जइहैं। निकार दे। देखे गिरे ना। बहुत बीमार होइ गए हमार मेहरारू। बाबा पाँव पकड़ लिहो। बाबा पाँव लागी। जियो बच्चा, जियो बच्चा, जियो बच्चा। बाबा गोड़ धरित है। खुश रहो बच्चा, खुश रहो। ले आओ बच्चा। हाँ बाबा। का करे आयो है? अरे बाबा, हमार मेहरारू बहुत परेशान मा ही और दवाई बहुत कराए डारेन और ठीक नाई होत है, तो आप देख लिया जात का भा है का नाई। का? प्रधान काका भेजिन ही। अच्छा, प्रधान जी अब्बे आए रहा। हाँ, तो उन्हीं मिले तो कहिन कि चला जाओ और बाबा देख दे, हमार नाव बताई दिहो। अच्छा, ये दुल्हनिया तोहार हुए? हाँ बाबा। ओम त त त त त त धड़म धम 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 धम। देखित है बच्चा, देखित है, हम बहुत गजब होइगा बच्चा। का होइगा बाबा? ई शादी हुआ था। हाँ। शादी में है एक बंधन पाई गई। ई बंधन छुड़ावे के लिए हाँ बाबा। झाली में है, एक ठो झाली धाम बाबा बैठा है। हाँ बाबा। वही बाबा कहे, वो झाली में जगइबे, तो वो बाबा जगिहैं, तब ये बच्चा कहे कुछ इलाज होई। अब यही ठिन बैठो। तो अब अकेले नाई जाई, चल पाई बाबा? तब नाई काम होई, बाबा अकेले देखत है, हम रहबे कि दुल्हनिया रही, ओकरे बाद अकेले ना चल पाई बाबा। तब टकाई पहुँचाई फिर आओ बैठो। तो उनका लेके जाई, हुआँ के आई? हाँ, हुआँ के आओ। हाँ। और ई बिस्तरा ले जाओ, हुआँ बैठे कत्ती। और हुआँ बाबा अइहैं तो उनका छोड़ के तो ये देखिहैं बाबा। हमहू रहबे, बाबा के बलैबे। हाँ। बाबा ठीक कइ दो कोनो मेर। ठीक होइ जाई। ओम तड़रम, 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 चलो, चलो। अब आप यहाँ बंधन बंधा है, बहुत खतरनाक बंधन। बंधन का होए बाबा? ई बंधन बांध दीनी कि तोरे औलाद औलाद न होई, एका अपने ऊपर जोन छाया रहे के तोरे मेहरारू के ऊपर कइ दीनी। बात ना करियो, हम सब सही करे दे। तई नैहरवा में पाइसी बाबा? नैहरवा में पाई गई, फिर तुहू के खवाई दिसी लड्डू खवाई, जैसे आई ही बरतिया। तो हमार मेहररुआ खवाइसी कि नैहरवा वाले? मेहररुआ कहे तोरे नैहरो में खवाई दीनी, तुहका हियाँ हमार ढेरे बाबा बतावत हैं। थाम। अरे, लायन है, एक पाए बाबा के हियाँ। परेशान ए बच्चा, रुक जा, रुक जा, रुक जा, बच्चा, रुक जा। बच्चवा, मत ले जा वहाँ। बाबा बहुत रिसियाई गे। वो तकलीफ कई दिन, वो कई दिन। वका अकेले जाए दो, अकेले हम सब जाइए, तब होई। हाँ, तू हियाँ बैठो। तो बाबा फिर पिराए लाग पेटवा। नहीं तो भाई सही होइ जाई, गुस्साई गे बाबा। बाबा, पिरात है पेटवा, जैसे बाबा, कोई बाबा, निकाले लेत है। बाबा गुस्साई गे हैं, दोनों लेके जात हो साथे, साथे नहीं ले जाना है तो चलिए, चलो बच्चा। तेज बाबा। जा आराम, सुनो, आराम से जाए और देखिए बाबा कुछ गड़बड़ ना करे, ठीक है? चला बच्चा। बहुत तेज पिरात है बाबा पेटवा, जैसे कोई निकाले लेत है। शांत करे रो बच्चा, का जाई? बहुत तेज पिरात है बाबा पेटवा हमार, रहाइश नाय होत है। ई बाबा यहरिया कहाँ ले चलत हो हम्मे? लिहा बाबा है बच्चा। हम नाय है। आ बच्चा, बच्चा। और हाल चाल भैया? हमार भैया तो नाई ठीक है, का बताई। अरे बहुत समस्या में यहाँ पड़ा हन। कौन समस्या भैया? अरे मेहरारू के हमरे तबीयत खराब है। हाँ। और 2 साल से दवाई कराई थे। बलरामपुर लेके गेन करान, लखनऊ, बहराइच। और ठीक होइ जात ही, ओकरे बाद में फिर कहूँ कहीं हाथ पिरात है, गोड़ पिरात है, कहूँ पेटवे में रोरे लागी, लोटे पेटे लागी, ना जानी धूर ना माटी। हाँ, तो प्रधान काका हमरे गाँव में मिल गया रहा। हाँ। तो वही कहिन कि बच्चा चलो हम देखाए सुनायो है। तो हम कहेन कि नाई देखान सुनान तो नाई है दादा, और दवाई तो बहुत कराए डारेन। तब कहिन कि नाई देखाई सुनाई लियो। हाँ। तो वह प्रधान भैया भेजिन नहा। हाँ। तो वह आयन नहा। ये ढोंगी बाबा के लगे? ये छिंदरा बाबा है। छिंदरा बाबा है? हाँ, ढोंगी छिंदरा दोनों है। भैया, प्रधान काका बताइन ही हमसे कि बढ़िया देखत सुनत हैं और ठीक होइ जाई। और अरे वह छिंदरा कहे, है भैया। वह कहिन कि देखो मेहररुआ के न लेके भाग जाए। नाई तो छिंदरा है? हाँ, छिंदरा एक नंबर है वो। हाँ। हाँ। एक नंबर है। हाँ। अरे तो लेके भाग ना जाए वही लंगिया भैया, देखा जाए, चलो। हाँ। हाँ। चलो देखा जाए तब। हाँ, चलो। चलो। हाँ, चलो। ठहर गा। हाँ। तो मैं बाबा हैं जे, हाँ। जे लंगड़ हैं एक गोड़वा। हाँ। और उनके मार के हर गोड़वा टूट जाई। हाँ। हाँ। चलो देखो अब्बे भैया। हमरे मेहरारू कहूँ कुछ भा, हाँ। तो उनके हम गोड़वा मारत टूट जाई। हाँ, उनका हम छोड़ब ना। हाँ। पहले प्रधान काका कह दीना, तो प्रधान के रे भाई चक्कर में हम चला आन ना काका। हाँ। चला वैसे चला जाए कि वैसे वैसे कहाँ गए दादा, कहूँ देखातउ नाहीं है। नाहीं देखात ही। देखाते नाहीं, वहू लंगिया तो नाहीं देखात ही भैया। बाबा हो। यहू लंगिया नाहीं कियात ही, ओ बाबा। वही लंग है भैया। हाँ, चिल्लात है। कहूँ देखातइ नाहीं, कहूँ नहीं भर चली। कहूँ से आवत है हल्ला। हाँ, आवत, आवत। ये तो खात नाहीं है, गोहराई साइड बा जंगल में कहूँ बोले। हाँ, गोहरा। बाबा, ओ बाबा। अरे बचाइ लियो दादा। ये तो कहूँ बाबू बचाइ लियो। बाबू बचाइ लियो, सब मारे डरत है। या, हाँ, या, हाँ? बाबू बचाइ लियो। चुप रहो, चुप रहो, चुप रहो। बचाइ लियो बाबू। बचाइ लियो। बाबा। बाबू बचाइ लियो, मारे डरत है। ओ बाबा। मारो, मारो। अरे तू आ गया, तू आ गया। मेरा बाबू। हमारे बाबा रिसिया गए हैं, अब तुम लोग आ गए हो। यार, अब बाबू, तोहका हम बताई। करत था। हाँ। हाँ, यहाँ का हमारा ही बहुत छिनरा बाबा है, हमरे साथे हाँ, रे बाबा। हाँ? ये मने हम नाहीं करत रहे हैं। हाँ। जो लोग का दुखा रहा, दुखा हमार हड़िया बाबा आए रहे, ठिकाना रहे। देखा, मारो तो भैया। मारो, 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 आओ, मारो, मारो, मारो। तो मार रे बड़की, तो मार, तो मार। मार, मार, मार का बाबा। मारो, मारो।